झिनकू, ए बेटवा झिनकू, अरे तनी बहरवा आ बेटवा। का जनी काहे दिना रतिया घर में घुसरा रहत है। ए झिनकुआ, झिनकू। अरे अम्मा, ते का फालतू में चिल्लात है, चिघारत है नटई है? अरे वो मेहरारू बाझ होए, ना निकले अबे बहरे। मेहर बसुआ होइ गवा बाटे, मेहर बसुआ। अब काकरे माई बहिनी का आवाज उन्हें सुनाए काने? अरे जब से मेहर पाए बा तब से माई बहिनी भुलाए गए, नहीं तो ऐसे हमेशा माई बहिनी दीदी, माई बहिनी दीदी करे रहत रहा। जब से मेहर आइ गए बा तब से हरदम वही चूल्हे में घुसुर के मेहरी के मुँह निहारत हन। अब उन्हें कहा माई बहिनी की बात उनके काने सुनाए, खाली मेहरारू की बात उनके काने सुनाए, मेहरारू के। ऐसे ना उछिन गाड़ू दहिजरू पूते सुनी है। झिनकुआ, ए झिनकुआ, झिनकुआ, ए झिनकुआ, झिनकुआ है रे उछिन्ना गाड़ा। अरे अम्मा, का बा, काहे इतना जोर जोर चिल्लात है? हमें बुलाए है का? अरे बेटवा, हम तुही गोहरावत रहन, तू ही घर में रहा का? हम कहीं कहूँ गा होबा, आजू बाजू में कहीं होबा, लिया कस के गोहराई, ए जाने सुनाई पड़ जाए। धीरे से बोलाब त न सुन पउबा, एक मारी गोहराए न जोर से। तो बेटवा हो, तोसे कुछ बात करे के रहा अर्जेंटली। हाँ अम्मा, बोल, का बात करे के रहा? कौन ऐसन अर्जेंट काम है आइगे? हे झिनकू बेटवा, वो का हउ ना कि हम तोहरे दुलहिन के अपनी बिटिया से भी बढ़ के मानित जानित है। तो तोहे नहीं यकीन हो बेटवा, तो दुलहिन से पूछ ले। हाँ दुलहिन, का कहत हउ? हम नहीं मानित मोहाइत तो हई? हाँ सासू अम्मा, आप सही कहत हइन। हमें बहुत मानत मोहात हइन। जब से हम ये घरे में आए हैं, तब से हमें प्यार दुलार कउनो चीज के कमी नहीं रखे हैं। हमेशा हमार मुँह निहारत रहत हइन आप। कहीं कि जा खाए ले जा, पी ले जा, सूत ले जा, बैठ ले, एको कामे नहीं करे देती हमके। तो अपने बिटिया खान हमें मनते बाहू सासू अम्मा। बहुत अच्छी हो सासू अम्मा, बहुत नीक हो। तोहरे सास पाई के हम बहुत धन्य हो गए सासू अम्मा। अरे बस ये बतावे खातिर हमें बुलाए रहे अम्मा। अरे उ तो हमहू जानित है कि ते हमरे दुलहिनिया के बहुत मानत मोहात है। ए बिटिया से भी बढ़ के ज्यादा मानत मोहात है। अरे तो धिया पतोहिया हो तो काहे न मानबे मोहाबे? हैं? आखिर तै न मानबे मोहाबे, तै न प्यार दुलार करबे तो के माने मोहाए? अम्मा रे, हम जानित है तै दिल के बहुत अच्छी है, बस खाली हम डेरात रहन जौन हम तोहसे बताएन नाय एक दूसरे के प्यार के बारे में, हमसे गलती होई गई, माफ कर दे अम्मा। लेकिन कौनो बात नाय बाटे, हमार माई खुश होई गई, हमरे साथे बाटे और हमें कुछ न चाहे। अरे खुश तो हइये है बेटवा, काहे ना खुश रहब? इतना सोना अस हीरा अस पतोह ले आई है, काहे ना खुश रहबे? बस बात ये हो भैया। ए दुलहिन, तनी तू सुन। कहा सासू अम्मा? हमार ई कहे के मतलब बा, आज तोहरे दुई परानी है, और तहार बबुओ नाय बाहेन ये दुनिया में। चला तहार बाऊ हन, कमात धमात हन, अपन खर्चा बर्चा देखत हन, घर दुआर के, घर के उन्हीं से खर्चा पानी चलता, दवाई दर्पण चलता है। तो हऊ जौन छोट मोट काम धंधा करत है, अपन खर्चा बर्चा पावत है थोड़ बहुत, उसे चलत बाटे खर्चा नीक बेकार। लेकिन भैया ऐसे जिंदगी न कटे। आज तोहरे दुई परानी है, बिहान चार होबे, पाँच होबे, छह होबे, 10 होबे। और एक ठो तोहरे बहिनो के बियाह करे के बा है, तो ऐसे घरे दुआरे बैठा रहबा, काम धंधा न करबा कुछ, तो कैसे काम चले बेटवा? तो ना होत बेटवा, कहूँ जाता देश परदेश, अपन काम धंधा करता, रुपया खूब करे रे, कमाता धमाता, तो बहिनिया के बियाहवा हो जाए धूमधाम से, और बिहान के तोहरे परिवारो बढ़ जाए। तो कैसे ऐसे काम चले हाथे फाथ धरे से, हैं? एक मारी हम तोहे बुलाए न भैया हो, ना हो तू परदेश चला जा, वहीं अपन कमा धमा जो रुपया पैसा हो अपन घरे भेजे, फिर एक दो साल बाद अपन घरे चला आया कमाई धमाई के, जेकरे बाद में यही ले आ पैसा कौड़ी, अपन दुकान डलिया छोट मोट डाल के अपन कमा धमा अपने परिवार के सामने रह, अपन लड़का बच्चा अपन परानी घर दुआर कुल देख। का कहत है बेटवा? हमरे बात से सहमत बा कि नाहीं बेटवा? अरे अम्मा, ई तो का कहत है परदेश जाए के बारे में? लेकिन अम्मा, अबहीं तो हमार नया नया बियाह भय बाटे, अब हम इन्हें अकेले छोड़ के कैसे चला जाई? अम्मा रे, अब तही सोच, का करी हम? देखा बेटवा, तोरे हम भले के लिए कहत है, तो दुलहिन के टेंशन ना ला। आजकल मोबाइल के जमाना बेटवा, अपन वीडियो कॉल वॉल कई के दिन भर में दो चार दाई बतुआई लेवा करे, एक दूसरे के जुआन मान हो जाए। फिर साल डेढ़ साल बाद फिर घरे दुआरे घूमे टहरे चला आवा करे, महीना पर न रही खान। दो पैसा कमाबा, घरे भेजबा, खर्चा पानी चले। आखिर बियाह के लेके आई है पतोहिया के। ए मानत है आज एक साड़ी पहने हैं तो का वो धोतिया पुरान ना है? उन्हें बिहान के दूसर साड़ी धोती चाहबे करे न। मानत है आज गहना गुरिया पहने हैं, जब टूट टट जाए तो फिर उन्हें बनवाए गढ़वाए पड़े। कुल तो करे धरे के बा बेटवा, जिंदगिया भर लाग रहे। हाँ, कहीं मोहिनी भाग जात है, तोहरे लगे ही रही है, तोहरे पासे ही रही है जिंदगी भर। तोहरे दोनों परानी मिलजुल के अपन टहल बूत करा, देखा भाला घर दुआर, सारा जिम्मेदारी तोहरे ही दोनों जने के ऊपर रहे। तो तोहे एक ठो बहिनी के बियाह करे के बा है, तोहे ही करे के बा बेटवा, दूसरे केहू के नाई करे के बा। सोचे रहे ता बियाह शादी करत, दान दहेज पाओ पुरहरे 10-12 लाख, तो उहिम से कुछ रुपया से बिटिया के बियाह कर देबे। लेकिन उहो नाई मिला, नसीब में नाई रहा। खैर छोड़ा, कौनो बात नाई ने। बेटवा तोहार तो खुशी मिल गए, तोहार प्यार मिल गए, तोहार जिंदगी मिल गए, हैं? तोहार तो मोहनी मिल गई। अरे खुशी में हमरो सबके खुशी बेटवा। अब घरे में सयान बिटिया बैठाए रखब तो उहो नाई ठीक बा, है ना? तो अपन जाता देश परदेश कमाते साल दो साल, फिर एकरे बाद चला आवता घरे। यहीं बियाह शादी कर देता, अपन दुकान डलिया धइ लेता, यहीं अपन कमाता खाता फिर। तो बोला बेटवा, का कहत है? हाँ भैया, हमरे समौरी जौन जितना हमार कुल सहेली रहीन, जितना हमरे साथे कुल पढ़त लिखत रहीन, कुलिन के बियाह शादी होइ गए। एक ठो खाली हमही बाकी है अबे, लेकिन हमें के पूछते नाई बा। सकल सूरत तो हमार ठीक ठाक बा है, खाली रच के नाटी खूटी बा है, गुठली है, और रची पूरा है, दान दहेज देवाई जाते, का जने बियाहवा हमरो होइ जाते। लेकिन भैया, लागत बा हमरे नसीब में हमार बियाह शादी नाई लिखा बाटे। हमार हाथ लाल पियर न होए लागत, लागत हमरे नसीब में मर्द नाई लिखा बाटे। हमरे जिंदगी में खुशहाली नाई बाटे, हमरे किस्मत में ससुराल नाई लिखा बाटे। लागत जिंदगी भर ऐसे हम रड़ुए रह जाबे, यही नैहरवे में परी रहबे। महतारी के लगे, भाई भौजाई के लगे, हमार आपन के सहारा नाई ने। अरे बहिनी, काहे ते रोवत है? काहे नाई बा केउ तोके देखे भाले वाला है? अबे तोर भाई जिंदा बाटे, ते टेंशन ना ले बहिनिया, हम हई ना, तोर बियाह करब धूमधाम से। देश परदेश जाब कमाए और कमाई कमाई खूब रुपया पैसा भेजब। साल 2 साल खूब बढ़िया पैसा कमाई के और आउब, तोहार बियाह शादी अच्छे से करबे और अपने ही मोहनी के साथे रहबे, अपने परिवार के साथे। टेंशन मत ले बहिनिया, साल 2 साल के अंदर तोर हम खूब धूमधाम से, धूम धड़क्का के साथे बियाह शादी तोर करबे अच्छे घरे। तो टेंशन ना ले, तोर भाई अबे जिंदा बा, जिंदा। हे मोहिनी, का कहत हऊ? चला जाई, हैं? एक परेशानी समझे कोशिश करे मोहिनी। जल्द से जल्द हम रुपया पैसा कमाई के चला आउब मोहिनी, फिर तोरे साथे हम हमेशा हमेशा के लिए रहबे। ए जी, तोरे खुशी में हमार खुशी बाटे। बस खाली थोड़ा ई बात का दुख रहा कि हमार अब नया नया बियाह शादी भा रहा, तो तू हमें अचानक अकेले छोड़ के जात है। हमार दिला रोवत बाटे, हम जानी थी ना, लेकिन चला, कोनो बात नहीं है। बाकी बहनी बियाह शादी करे के बा है, तो है सारी जिम्मेदारी उठाए बा, सारा देखभाल तो है करे के बाटे। हमें का, हमें तो खाली खाना पानी बनाए बा, सबका सेवा सत्कार करे के बा, लेकिन तुम्हें पैसा कमाए के है, सारी जिम्मेदारी उठाए के है। तू टेंशन ना ले, जा अच्छे से कमा धमा और फोन फान के हो जावा कर, हमें ना भुलाया। अरे मोहिनी, तू बहुत अच्छी हो, तू हमार परेशानी, हमार दुख दर्द सब समझत हो। हम धन्य हो गए मोहिनी, तोहरे अस मेहरारू पाई के। बहुत अच्छी हो मोहिनी, बहुत अच्छी हो। बहुत खुशकिस्मत वाला है कि जौन तोहरे अस मेहरारू पाए है। हम ई कहत है मोहिनी, तू हमरे परिवार के साथे रह लेबू ना? बेटवा, काहे ना रह पइहीं दुलहिन? अरे उनके इतना हम मानित मोहाइत है, उनका ख्याल रखित है, तो काहे ना रह पइहीं? कहो दुलहिन, रह लेबू ना हमरे सबके साथे? हैं? हाँ सासू अम्मा, हम रह लेबे, आप लोग बहुत अच्छा हैं। हे जी, जल्दी आया, बस हम ये कहे थे, जल्दी करिए। हाँ हाँ मोहिनी, हम जल्दी ही आउब। एक काम करे, जा तीन चार जोड़ी कपड़ा हमार धई दे बैगे में, आज हम संझा की ट्रेन पकड़ ले और निकल जाई बम्बई। ठीक है जी, हमें तुम्हार बहुत याद आया जी, बहुत याद आया। ये जान हम अपने दिल पे पत्थर रख के तुम्हें विदा करत हई। हम तुम्हरे बिना न रह पाउब जी, हम न रह पाउब, लेकिन कोशिश करब रहे बिना। सिर्फ हम तोहरे वजह से, बहिनी की वजह से, माई की वजह से, ये पूरे परिवार की वजह से हम तुम्हें अपने आप से जुदा करी थे। नहीं तो हम तुम्हें ऐसे न भेजतन, अपने से दूर, अपने आँखी से दूर। भेंट ला करे था, जितना तुम्हें भेंट एक बार रोवे के बा है, ई तोहार आखिरी और लास्ट है। ए जाना तोहार लास्ट भेटाई है। हाँ, बस जल्द से जल्द तोहरे दूनो परानी के ऐसन अलग करब ना, ऐसन अलग करब कि परिंदा चू तक न बासी। अम्मा गोड़ धरी थे, चली थे हम। अपन ख्याल रखो अम्मा, और साथ में हमरे मोहिनी के भी ख्याल रखो। अरे भैया तू टेंशन ना ले, ध्यान रखे और रखा होए के। हम है ना, तोरे परिवार के कोनो चीज के दिक्कत परेशानी ना होए देबे, ठीक है? बहिनी, ख्याल रखे आपन और अपने भौजियो के। अरे भैया टेंशन ना ले, अपन ख्याल तो हम रखबे करब और लगे हाथ भौजियो के ध्यान रखब। भौजाई महतारी समान होथिन ना, तो उन्हों ध्यान रखब। टेंशन मत ले भैया, तू जा खाली ढेर ढेर कमाया और भेजा पैसा, ठीक है? और अपन ख्याल रखिए। ठीक है, जाइत है अम्मा, बहिनी, चलित है। चलत ही मोहिनी। जल्दी आया जी, जल्दी आया। ऐसे जिन रो मोहिनी, नहीं तो हम जाए ना पाउब। अपन ख्याल रखो, हम फोन करब, ठीक है? ठीक है जी। दुलहिन, ऐसे खड़ी का हो? जा देखा कोनो काम काज है, अपन कई डाला। झिनकू बेटवा तो चला गए, अब तोहे तो अकेले ही रहे के हमरे सबके साथे। ठीक है, जा देखा कोनो काम धंधा हो, कई डाला। ठीक है सासू अम्मा। अरे अम्मा, जवन तै सोचे रहे उहे भा। रहित है। एहर झिनकू बेटवा के पठाई देहन परदेस कमाए बिना, और इन्हें ठिकाने लगावे के बखूबी हमें पता बाटे, कैसे का करे के बाटे। ठीक है बिटिया, अब बस आगे आगे तू देखत रहा होत का। बेटवा फसनी, ए बेटवा फसनी, ऐ कहाँ है रे? ए करेठी गुगुटाही, कहाँ मर बिलाई गए? ई अम्मा कैसन गोहरावत हइन, बेटवा फसनी, करेठी घुघुटाही कह रही हइन, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। ई बेटवा फसनी का हवे? आ देख अम्मा, महारानी बैठी हइन। हाँ, देख ला, महारानी खातिर हमार भैया गैस लइया है, सिलेंडर भरवाए के, कि जौने अच्छे से बनावे महारानी बैठ के। अबला हम महतारी बिटिया बनावत रहे तो भैया का आँखी नाहीं देखात रहा। जब से ए आइन भतार काटो घरे में, तब से गैस सिलेंडर चूल्हा आई है। अरे बहिनी, ई का कहत हौ तू? अरे बेटवा फसौनो, ई का तू बनावे बैठी हौ हो बेटवा फसौनो? अरे सासू अम्मा, आप का कहत हइन? हमरे कुछ समझ में नहीं आवता। अरे तोहरे काहे समझ में आए? अरे हमरे बेटवा के फसावे जाने रहू ना, लिव करे जाने रहू, रंगरलिया मनावे जानत रहू हमरे बेटवा के साथे, डांस करे जाने रहू हमरे बेटवा के साथवा, और बियाह कइ के चली आओ तब नाहीं जाने रहू। तब तो जाने बूझे जनावे के रहा ना, तब तो कुल पढ़ के सीख के बैठी रहू। अरे बेटवा के फंसाई के। अरे सासू अम्मा, ई का बोलत हइन आप? अब तो हम तोहार पतोह हई, हमें अपनाए हो ना, हमें अपनी बिटिया से भी बढ़ के मानत हो ना सासू अम्मा। अरे हम तोहरे बेटवा से प्यार करत रहन ना, उनसे बहुत प्यार करत रहन, एक मारे एक दूसरे से शादी कर लेन। अरे सासू अम्मा, बहिनी, ई कुल का तोहरे सब बोलत हो? भाई ते कहा थे हम का बोलत है? भतार काटो रंडियो नहीं ते। अरे जौन हमरे बेटवा के फांस लियो भतार काटो। बेटवा हमार 10 लाख रुपया पे लात मारी देस। अगर आज वह 10 लाख रुपया हमरे यहाँ होत ना, मार धने धन उतरियाई गए होते हमरे घरे। अपने बिटिया खूब धूमधाम से बियाह शादी करते। ऐसे हमार बेटवा परदेस कमाई ना जात 12 घंटा। हाँ, तोरे वजह से भबरे करेठी घुघुटारी भतार काटी, सब तोरे वजह से भबरे बेटौना फसौनी। यही हमरे बेटवा के अपने प्रेम मोहब्बत के जाल में फंसाई के उसे बियाह शादी कइ लेहे। इतना नीक लड़की मिली रही हमरे बेटवा के, खूब धानो दहेज पुरहरे मिलत रहा और खूब अच्छे से बियाह शादी होते ओकर। मार हमरे घरे में धने धन उतरिया जात, कोनो चीज के कमी न रह जाते। एक चीज छल बिछल हो जात, fridge, cooler, washing machine, AC, bed, अलमारी, कूलर, पंखा, गैस, ढेर कुल्ला, अर्तन बर्तन, कुर्सी टेबल, मार सारे सामाने हो जात घरे में, मार भर जाते भूसा यस। लेकिन कुलच्छनी करेठी तोरे आयस का भा हमरे घरा में, हैं? का भवा हमरे घरा में? वह तो कहा थे, जितना हमार कुल ख्वाहिश रहा ना, कुल चकनाचूर होइ गए, सारा अरमान हमार पेटे में धरे रह गए। सिर्फ तोरे वजह से भतार काटी, हमार सपना अधूरा रह गया, सिर्फ तोरे वजह से। अरे मेरे भैया, सासू अम्मा कुल का कहा थी? का बनावत है रे? ए बेटा फसौनी, ये कुल का बनाई रही है, हैं? सासू अम्मा, सब्जी, रोटी और दलभरी पूड़ी बनात ही तोहरे खातिर। तुम्हें पसंद रहा ना सासू अम्मा, एक बारी हमके लिया चार ठे बनाई देई। ए भतार काटा, तोहार बाप भाई दे के गए हैं तेल, तुम दलभरी बनाई रही हो। इतना कुल्ला सब्जी कौन जरूरत रहा बनावे के, हैं? मारा तो हमार घरवा नाश करे आई हो, इतना नाश करे रहू कम रहा का? और कुल मारे हो उछिन्न करे बिना लपटियान हो। तोके के कहे से भतार काटी गैस सिलेंडर जलावे के, काहे चूल्हा नहीं ते बारे, हैं? नहीं, नहीं बारे रे, ते कहत रहे ना हम संझा के बनाई लेबै। ते के कहे सो कि ये बेला सिलेंडर आवा से के, हैं? बेटवा हमार गैस सिलेंडर भराई के गवा बहाई, तो मरबू तू कुल फूक ताप डलबू। एके कुल हम बांध बून के रखब उठाई के अब्बे। तोहे ना बेलसई देब भतार काटो, तोहे ना बेलसई देब। देखत है अम्मा, देखत है कितने ताव से कुल बनाई रही हैं मेर मेर के पकवान। जान परत है जैसे अपने बाप के घरे से लेके आई रही कुल। इतना हक जताई रही हैं जान परत है। के हम देखित न अम्मा करे ठीक है, हमार खून खौलत है। जब से आई बा घरे में तबे से। हमार ये मना कहत ना, एका झटवा अटवा उखाड़ के पटक दे दो इसे। एका कुल लिदिया पथरिया कुल हुच से मुँहा से निकल जाए। ए गुठला बिटिया, जवन तहार मन कहा था तवन तू कई डाला बिटिया, इस शुभ काम में देरी न लगावा। सही कहा थे अम्मा, रुक जाए ही लागे नहीं एक लात देई थे करे ठोके, मुँहे बले भहराए जाए जौने। अरे, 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 दादा, अरे, दादा। ये रोटिया पलट दे, नहीं तो जल जाए। अरे, भैया, दादा। अरे, भैया। और मार बिटिया, और मार करे रे, पतार काटे के, मार ली पथरी भरी जाए, जाए ही लागे। मार तो ये मना कहा था ना कि ये जलते तो हुआ करे मुँह धई दे, भस्म हो जाए करे ठीक। अरे अम्मा, हमें तो कहा था कि जवन तोर मन कहा था तवन ते कई डाल। अरे त अम्मा, जवन तोर मना कहा था तहूँ वही कई डाल न रे अम्मा, काहे संकोचात है? तोहार ये मना बा कि तउआ उठाई धई दे एकरे मुँहा पे, तो उठाई के धई दे करे ठीक मुँहा झौसाए उठाई, जरी जाए ही लागे। अरे भतार काटी दोबारा ना अपने मर्दे के थोबड़ा देखावे लायक न रह जाए। लिया रे अम्मा, लिया, लिया धई दे तउआ मुँहा पे। नहीं सासू अम्मा, नहीं। जाए, तब तो और खाए में मजा आए रोटिया, और स्वादिष्ट आए। लिया घर। अरे बाप रे दादा रे दादा। करे ठगुट्टा हल, भतरवासी रहिन, आई गए न भतारे किहाँ। आया भतारे किहाँ के सुख, भोगा सुख। अरे हम करे रे सुख भोगाउब, ला भोगा। हमारे भैया जात रहा तो काहे हमरे मेहररुआ के अच्छे से देखभाल करू, तो हमने देखा दोनों मिला एकदम बढ़िया से देखभाल करते हैं उनके मेहरी के। अरे अम्मा, लागत भतारकाटी बेहोश होइ गए, बेहोश। का काटा बड़की मलकिन पुरखिन बन के सूती हो, हैं? तुहे सुतवास लाग बाटे? बर्तन तोहे नाई देखात पर नले पे, खांचा भर बर्तन परा बावे माजे के, के माजे? माजे भतारकाटो, के माजे? तहार बाप आई के माजिहीं? कल के सीध कायदे से उठ के मनई के नाईं माजे, जानियो? एके तिहे जान लिहू, अपने घर में तोहे हम सुख त ना भोगे देब। हाँ। अरे बेटवा के अपने प्रेम के जाल में फंसाई के 10 लाख रुपया पे लात मरवाए के भतारकाटो, इतना मेहनत से सवेरे उठ के पुलाव, पनीर, बखीर, खीर, पकौड़ी, पूड़ी, कचौड़ी कुल बनाएन। ये भर के आइटम। तू देश के माई हमरे बेटवा के अपने जाल में फंसाई बियाह के चली आओ, हैं? ओके मोहिनी मार दो, खवाई के फंसाई लो अपने जाल में। अरे छोड़ब ना नानी, छोड़ब ना। सीध कायदे से चल के मनई ने बर्तन माजे। ऐसे तोहे सोवे त ना दे बिल्कुल भी। हाँ, हमरे रहत पे तू सोई पाबू? अरे कहत त बाटी, तोहार जियब हम हराम कइ देब, दुश्वार कइ देब तोहार जिंदगी, दुश्वार। मार भतारकाटी, मार बर्तन, नहीं तोके हम जनवा से मारी डालब। जल्दी उठ करेठी भतारकाटी, उठ जल्दी बर्तन माज। अम्मा रे, फोन आए बा भैया के। भौजी रानी से बात करिहैं भैया। अरे बाप रे बाप, अगर एका भतारकाटी चिल्ल पो सुन ले, तो बेटवा तुरंते भागी आए परदेस से। और हम ई चाहित नहीं कि हमार बेटवा चला आवे। तबले इन्हें भतारकाटो के हम ठिकाने न लगाए देब, तबले हम सांस न लेब, और तबले हम इनसे बात न करे देब अपने बेटवा से। हे जी, हाँ, हाँ, हे जी, सुनत है जी, हे जी। हेलो, हाँ अम्मा, आवाज सुनाई पड़त है हमार? हाँ, हाँ बेटवा, अच्छा सुनाई पड़त है तोहार आवाज। और बताओ बेटवा, का हाल चाल है? हमार तो सब बढ़िया बा अम्मा, आपन बतावा, मोहिनी का हाल चाल बा है? ठीक बाहिन बेटवा मोहिनी, मोहिनी बहुत अच्छे में है, बहुत खुश बाहिन। हमरे महतारी बिटिया इतना उन्हें खुश रखे है, इतना सुखे में रखे है ना कि पूछे मत। तोहार याद आवते ही नहीं बा तनिको उन्हें, तोहार कमी तनिको महसूस ही नहीं होता है उन्हें। हाँ मोहिनी बहुत खुश है बेटवा, बहुत खुश है। हे अम्मा, तोसे एक बात बतावे के रहा। उ का हो ना, मोहिनी तोसे बताए नाहीं पाइन और जल्दी जल्दी में हम चला आए। मोहिनी कहत रहिन कि हमें शर्म लागत हो अम्मा से बतावे में। कहिन कि तुही बताई दिया अम्मा के, हम ना बताउब। हम कहेन चला ठीक बा, हम ही बताई देब अम्मा के, लेकिन हाली हाली में चला आए परदेस, बताऊ नाहीं पाए तोसे। कौन बात बताई बेटवा, कैसन? इहे कि अम्मा मोहिनी पेट से हईन, प्रेग्नेंट हईन, प्रेग्नेंट। पेट से? ए अम्मा, सुनत है ते हमार बात? हाँ, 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 बेटवा, सुनत है। तो भैया, पहले ही काहे तू नहीं हमें बताया कि मोहिनी पेट से बाहिन? हैं? पहले रची बताई देवत तो उनकर अच्छे से और ख्याल रखी, और तू आज बतावत है। ऐसे पे कितना महीना चलत है बेटवा? एकरे बारे में तो पता ही हो ना तोहका। अम्मा, ये जाना कि हमें 3 महीना आए होई गवा, 2 महीना पहले हमें बताए रहे, मिला जुला के 5 महीना होई गवा। 5 महीना का बच्चा बा उनके पेटे में। 5 महीना का बच्चा बा पेटे में मोहिनी के? अरे बाबा रे बाबा, बतावा ला, तोहरे सब इतनी बड़ी सच्चाई छुपाए अपने महतारी से, हैं? अरे अम्मा, का करी, कामे के टेंशन में हम भुलाए गए और हम उनसे कहे रहे कि मोहिनी बताई दिहू, तो हमें जानू बतौबे नहीं किहिन। तो अम्मा हो, ऐसन ऐसन बात बा है, हम तोसे बताई दिया। अब मोहिनी के ख्याल रखू तनी अच्छे से, ठीक है? अब कुछ दिन में आउब, अच्छे जगह हमार काम धंधा लाग बाटे, अच्छा खासा पैसा मिलत सैलरी, बीच में ऐसे छोड़ के आए भी नहीं सकित हम। तो ये जान ले अम्मा, साल भर के बाद ही आइब हम। कोनो लड़का बच्चा होई होवाई जाए तब वही लागे आइब। ठीक है अम्मा, तब तक तोहरे सब मोहिनी के ख्याल रखू अच्छे से। अरे बेटवा, अब तू टेंशन ना ला, अब मोहिनी कोखिन समझा हमार नाती बाटे, अब तो हम उनकर अच्छे से ख्याल रखबे करब। काहे से कि अपने नतिया पोतवा कुछ थोड़ा होए देब, वो तो हमार खुनवा ही ना, के हम कुछ ना होए देब बेटवा, तू ओकरे बारे में बिल्कुल टेंशन ना ला। मोहिनी दुल्हन के बहुत अच्छे से ख्याल रखा बेटवा, बहुत अच्छे से। अच्छा ठीक बा अम्मा, हम रखी थे ना, हमें ड्यूटी के लिए लेट होत बा। हाँ बेटवा, चला ठीक बा, रखा। का रे भतार काटी, ते पेट से है रे? ते काहे हमें नहीं बताए कि हम पेट से बाटी? ओए तो हम जानी काहे एकर पेटवा निकला बा। हम जानी महारानी बैठे बैठे चापत हैं थरिया थरिया, वही से मोटाई गई ही भैंसी अस। लेकिन नहीं, ई तो हमार नाती पलत बा एकरे पेटे के अंदर, हमार नाती। हे अम्मा, अब का होए? एके तू ठिकाने लगावे के बात करत रहू। हैं? सोचत रहू कि एके ठिकाने लगाई देब और अपने बेटवा बियाह करब ठाट से दूसर, रहरे दान दहेज पाइब। अब का होए रे अम्मा? एकरे कोखिया में तो हमार भतीजा पलत है, भतीजा। अब एके कैसे मारबे करे? ठीक है। अरे बिटिया, प्लान तो बदलहे के पड़े, काहे से कि हम सोचे रहे भियान एके हम ठिकाने लगाई देब, लेकिन अब एके करे ठीक हम ठिकाने लगाओ तो हमार नतियो ठिकाने लग जाए। हम अपने नाती के थोड़ो कुछ होए देबे। बस खाली एक दाईं हमार नाती ये दुनिया में आइ जाए, फिर देखे इनकर नानी के हम कौन दुर्दशा करी थे। सुन रे हे भतार काटी, बताया तो नाई कि ते पेट से बाहे, खून तो हमार वैसे खौलत बाटे, सबसे सुने है। ना तो हमार इहे कहत कि खुनवा तोर हम पी ले जाई, लेकिन खैर कौनो बात नाई ने। 5 महीना के हमार नाती तोरे कोखी में पलत बा, जैसे 5 महीना वैसे 4 महीना और सही। हमरे नाती के ना खूब अच्छे से ध्यान रखे, कोनो गरूर सामान उमान ना उठाए, ठीक है? हाँ, ई जिन सोचू कि बर्तन कपड़ा खाना पीना छुट्टी मिल जाए। बर्तन कपड़ा खाना पीना झाड़ू पोछा सब तोरे जिम्मे बा है, सब तही करे के पड़े। जौन गरूर सामान उठावे के रहे, गुठली के बताई देहे, गुठली उठवाई ले, ठीक है? हाँ, कान खोल के सुन, खाए पिए के एकदम सख्त ध्यान रखे। आज के बाद से तोके खाए पिए कौनो चीज में रोक टोक नाई ना। ठीक बा? और थोड़ा बहुत आराम भी कर लिया करे, काहे से कि तई आराम करबे तो हमरे नाती पोता के भी आराम मिले। हाँ, सासू अम्मा। हाँ, कान खोल के सुन, ई जिन जाने कि हम तोसे प्यार मोहब्बत करे लागेन। जैसे ते हमरे बेटउआ फंसाई ले रहे, वैसे हमें ना फंसाई पाओगे। बात ई बा ना कि हम अपने नाती अपने खून से बहुत प्यार करी थे। और ऊ नाती अबहीं तोरे अंदर बाटे, इस समय तो बहुत ध्यान देवे के पड़े। लेकिन हाँ, जो तो अगर ई जौन तोरे साथे कुल भा बा है, जौन कहे है तोरे साथे, अगर ई कुल कौनो खबर हमरे बेटवा तक पहुँचा ना, तोरे साथे साथे हम भुलाई जाब कि हमार नाती तोरे अंदर पलत बाटे। तो हम जानत है ना हमरे किरोध बरत है, तो हम दोनों मिला खत्म कर देब, खत्म। हाँ। नहीं सासू अम्मा, नहीं, हम कुछ ना बताब उनसे, खाली हमरे बच्चा कुछ ना हो जाए, कुछ ना करा हमरे बच्चा के। हाँ, तो कान खोल के सुन ले, दिमाग में बैठाई ले, ठीक है? अरे बेटवा, कौनो बात के काने कान तक खबर न लागे। जैसे जैसे हम कही वैसे वैसे ते कहे, तबे तहूँ और तोर बच्चा सेफ रहबे, नहीं तो ते जानत है ना ओकर अंजाम बहुत बुरा होए। काहे से कि हमार नाम बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी। अच्छे के लिए अच्छा, बुरे के लिए बुरा है। और जब हम मारी थे ना, संकोचाई थे ना, कसाई मतिन हट नाई थे, कसाई मतिन काट डाली थे बोटी बोटी। ठीक बा अम्मा, हम कबो उन्हें न भनक लागे देब कि तोहरे सब हमरे साथे बदसलूकी करे है। हम कबो कुछ न कहब कि तोरे लोग हमें मारे गरियाए है, ताकि हमरे साथे हम अपने बच्चे के लिए कुछ भी सह सकी थे, दुनिया के हर एक जख्म से लड़ सकी थे, अपने साथे सब कुछ सह सकी थे, लेकिन अपने बच्चा के नहीं खो सकी थे। अम्मा, हम कुछ ना कहबे उनसे, कुछ ना कहबे। अरे अम्मा, जब भैया के एक ठो लड़का बच्चा हो जाए तो भैया क्यों पूछे? उनका बियाह शादी होए फिर दोबारा दान दक्षिणा मिले, करे नहीं? ए गुठला बिटिया, तू ज्यादा टेंशन ना ले, दानो मिले, दक्षिणा मिले, और ऊपर से दुल्हनिया सुंदर मिले और खूब पुरहरे दानो दहेज हमें मिले। और ऊपर से जौन हमार नतिया आवता इहे रहे, जानियो, ये जान ले सोने पे सुहागा हो जाए, सोने पे सुहागा। सब हमरे ऊपर छोड़ दे बिटिया, सब हमरे ऊपर। सही कहा थे अम्मा, हम तो अबहीं से बहुत खुश है। हमार भतीजा हो जाए और भतीजा के संभारे की जिम्मेदारी हमार बाटे, तो हमार भाई नौकी भौजाई संभर गई तो है। हमें हर चीज से छुट्टी मिल जाए, हम खाली अपन भतीजा संभारे। बस अम्मा, जैसे इतना दिन बीता वैसे 4 महीना और, एकरे बाद भतीजा आ जाए, फिर एकरे बाद इन्हें खूब अच्छे से ठिकाने लगाई दिया जाए, ठिकाने, खूब अच्छे से ठिकाने लगाई दिया जाए, तब मजा